भैया गणेश, का हाल चाल? ठीक है बा साहब, आपन बतावा। हमारा ठीक ठाक बा। हाँ। घर दुआर के ठीक है? ठीक है ठाक चलत बा। अरे सुपरल देख ला भाई। अरे भाई, बोला, का बा? एक ठे बात सुने है। कौन बात भाई, बतावा। अरे बात बहुत गहराई। अरे बतावा साहेब। अरे 2 मिनट बैठ के अगर बात कर लें। आओ भाई, बैठ, बात कर ले। बताई रहे। बतावा, बताई रहे। बतावा भाई, बतावा, तोरे सुन ले। अगर सुन पावत भाई तबे बताई। अरे बतावा यार, बतावा, का बा? बताई? हाँ, बतावा। इन्हें तोहार मलवा भाग गई, तेरे साथ। तेरे संग भाई? सुने है भाई, देखे है। सुना? बजरिया में यार। कैसे भाई? हम सुनबे नहीं, तू आया जलब नमक देते। अरे भाई, हम अपने आँखी देखे। तो पसीना में लथपथ भाई, तू आया हमें जलब नमक छिड़के। भाई, देखे तब बताए है। कहाँ देखा? नेपड़वा में देखे है। कहाँ देखा? ससुर कहीं ना थी, नेपड़वा में देखे, बता सास ना के। अरे भाई, देखे ना यार। कहाँ देख रहे? परसों देख रहे, परसों देख। हाँ? परसों देख, बस चलो। ए भैया, ए भैया, ए भैया, ए, छोड़ा हो, छोड़ा भैया। का बा भैया? ए, बहुत फालतू भाई, ए, बहुत बोल रहा है। दूसरे संगे भागे बता दे, ना कहाँ देखा? अरे भैया, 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 अरे, दबा नहीं। का भैया, भैया? अरे, आज हम अपन काम करत रहे। अब यहीं बैठ गया। हम काम करत रहे अपन। अब भैया, भैया। ए, आए न, तोहार ना लोग भाग के क्यों संगे? ठीक है, साहब से कह रहे भैया। ए भाई, देखे तो। अच्छा, दोनों ने पड़ो बच्चे देखा रखा। हाँ, उहे, उहे। जले नमक छिड़का था कि नहीं? अरे भैया, वो बात ना, हम देखे है, सही। अरे भाई, का कहा? सही में पड़ो बजरिया में देखे है। पहले हम ऐसी फरिया ली, तो नहीं यार, फरिया। हाँ। देखा भैया, ए, ए, ए भैया, ए, ए भैया, ए, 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 यार। ए, देखा नहीं तो बस बोला था। कैसे देखा था? देखे नहीं, कैसे देखा था? अरे राजू, इनका समझावा, बहुत फालतू बकत है नहीं। का बात भैया? इनका यार, भाई, का बात बा? इनका सही हम बताए दे यार, का बात बा, बताओ। अरे राजू, इनका पहले बोले तमीज सिखावा। अरे का भैया, ये बिना जाने सुने का भैया? उधर कोई घरे पीछे देखा था, ये है ना, का तू हमारे घर पीछे देखा, का देखा था तुम्हारे घर पीछे? भैया, अरे नाम बेकार करता। नेता जिन बना, बता दे। हाँ, हमारा नाम बेकार करता, जो ना। का बात भाई, बताओ भाई। ए, हमारा नाम बेकार करता है पूरे समाज में। का छन तो हम लोग क्यों तो उठा दे बाप रे। इतना मार, मार नाम बाटा है। मैं पड़वम देखे रहे। देखे रहा, इतना देखे रहा भाई, तबही कहे। अरे कहाँ देखा, हमार माल आए, हम ना देखे, देख ले। ना, वो बात ना, देखे रहा तबही कहा भाई। अरे कैसे कहा तन भाई, हमार पूरा नाम खराब करता है। नाम तो हम मेरा वैसे बात का करे। अरे कैसे हम ना जाते हो, कैसे मार में थोड़ा लफड़ा हो। अरे जा, अरे जा, आराम से कह दिए, समझा दिए, इन्हें मार करबे तभी सही हो। अरे राजू, यही में मनाइए है ना सही। नहीं यार, ऐसा बात नहीं, मिल बांट करा जी। अरे यार, मिल बांट कराई। अरे यार, ऐसा काहे? 1 मिनट रुक, अभी कॉल कर रहा हूँ। अरे नहीं यार, नहीं यार, नहीं यार, मिल बांट करा। अरे मिल बांट करा, ये आज कह दे। मिल बांट करा चाहिए यार, मिल बांट। ना समझ जाए, एक जने आनो ना, वैसे कह चला गया ना, वो कह चला जाए, सब कह चला जाए। अब जाए के अपने घरे मेहरारू या मालिक जौन होए, उसे पूछ ले यार, पूछ ले, ऐसे अरे तू आप, ओकरे बाद काल पूछ लिए। आप कहा था एकदम पूछू ले भाई, आप कहा था पूछ ले। हाँ भाई, पूछ। हाँ, आखिर, आखिर यार, पूछ के तब इनका बताई थे, इनका सब तब बताई थे। हाँ, तब ओकरे बाद मारा सर, चाकू मारा सर। हाँ। हाँ, काल पूछ लिए तब ओकरे बाद। एक बात बताई, हे भाई बिरादर तो भाई छोड़ दे थे। का छोड़ दे, थाना मार खा ले जाते तुम। अरे भाई, बस, बस। अरे, मार खा ले जाता। गले मिला, ओकरे बाद काला सफर के वजह नाहीं, काल कुल मिला, काल अरे बाटी यार, समझ जाओ। नाहीं, काल कुल मिला, बात अरे ना, चला तब काल मिला। हाँ। जा, काल मिला भैया, हाँ। जा, जा साहब, चला भैया, हाँ, जा अपन, हम अपन काम करे। जा, जा भाई, काम कर भैया अपन। हाँ। काम कर। हम जा।